अरे ये जिज्जी, बड़ा ठंडी हुवत बाटे, बताओ, 3-4 दिन से घाम नाय निकरा बाटे, और यह ठंडी मा हियाँ बटुर के हियाँ एकदम लकड़ी हुई जावा जाई। हम तो कहित बाटे ना, चलो बूढ़ा से ना पैसा वैसा मांग लिया जाए और चलो बाजारे से ना साल स्वेटर ले आवा जाए। बताओ, बुजरी कौड़ो नाई बारे बारे देत बाटी कि हाथ गोड़ थोड़े कहिया सेक लियो, ऐसे बैठा गरगर गरगर कापो। चलो मांग लिया जाए, नाई तो जनतू नाई, ये ठंडी मा हियाँ अब की ना चल पावा जाई। एक बात का ध्यान रखे रहो। अरे ये बहिनी, ठंडी तो पड़ते बाटे, उ तो हमहू जानित बाटे, देखत बाटू, तुहसे ढेर तो हम कापित बाटे। लेकिन का बताई, अब्बा अगर जब बूढ़ा से ना कहे जाबो ना तो घौघियाई के रख लिहैं, चिल्लइहैं ऊ मेर की चार गाँव महिया सुनाई। एसे बढ़िया बच्ची, हमें चार बात सुने का शौक नाई लाग बाटे। हम यहीं बैठ गए ठंडी में कापब गरगर गरगर और ठंडिया बिताई लेबे, लेकिन तो हम उनके अगवा कहे ना जाबे। अरे ए ललिका बहिनी, का कही तुसे हम, जब से हमार बियाह भा तब से खाली खाली भगवान से यह मांगित है कि ये भगवान केहू के भी दियो सास, लेकिन ये मेर सास ना दियो कि जौन अपने पतोह के पतोह ना समझे, नौकर समझे। यह का बताई बहिनी, जब से हमार बियाह भा ना तब से हमार समझ लो जिंदगी नरक होई के बाटे एकदम से ना। अरे का बताई दीदी, हमसे तो नाई बर्दाश्त होत बा ठंडिया। बूढ़ा अब्बा अगर जो आई घरे तुरंते उनसे हम कहब कि बताओ हमरे सब एमे नाई बिता पाइब, अगर जो ना लावे को तो है तो बताई दियो। चला जाए हमरे सब अपने अम्मा के यहाँ, अपन वहाँ खरीद उरीद के यहाँ अम्मा हमरे दे तो दी है, तोहरे भरोसे तो है ना बैठा रहा जी हमरे सब। मने ठंडिया मरे थोड़ी ना बाटे भाई, कौन जिंदगी है अपने सबके बीता बाटे। अरे भाई बहुत जिंदगी पड़ा बाटे। भैया, बाबू, बहिनी, तो वीडियो का पूरा देखो और कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूलो, लाइक कमेंट तो जरूर कर दियो। अरे ये बच्ची, तुसे काव कही, हमहू बहुत कुछ सोचे बाटी कि अरे शादी बियाह भय बाटे, बेटवा होइहैं, ओकरे बाद नाती पोता कुल खिलाई बोलाई, फिर ओकरे बाद कहूँ अच्छे से ना परलोक सुधार जावे। लेकिन तो हमें नाई लागत बाटे कि ये बुढ़िया के रहत ही हम अपन नाती पोता खिलाए पाइब। अरे बताओ भैया, काव कही, एक ठो बेटवा बाटे हमार, ओकर बियाह नाई होए देती बाटे ई। और ई तोहे लागत बाटे कि नाती पोता खिलावे देई? अरे जब तक जी नहीं, तब तक बेटवा के हमरे गाड़ी में हरदी ना लगे वाला है। अरे दीदी, तो का बतावे तोहे अब, अब कलुआ के बियाह अगर जो नाई होत बाटे तो सज्जन कारण खाली खाल बूढ़ा बाटे। अरे कौनो मर्द खुआ आवत बाटे, इनका घर दुआर देख के यहाँ तो सदिया करे मान जात है, लेकिन इनका दहेज जोन मंगाई बाटे, मने बेटवा तहार हो तू कुछ मंगते नहीं बाटे। और उन्हें पता नहीं कौन कौन भारू पड़ा बाटे, मने बताओ उन्हें चार चक्का चाही, ये बुढ़ौती में बुजरो चार चक्का पहिया घूमिया, हाँ? अरे ये बहिनी, शांत रहा बच्ची, भगवान के घर देर है अंधेर नाई बाटे। अरे भगवान कुलिये देखत बाटे, कहत है कलयुग चलत बाटे, जे आपन करनी करत है आपन कर्मा यही भोग के जात बाटे, जवन करबो तवन भोगबो, यही भोगबो, ऊपर ना कुछ मिले वाला बाटे, तो काहे परेशान होत बाटे? अरे जितना अभुआवे खूब अभुआई ले बूढ़ा, परेशान ना हुए, बुढ़ौतिया नच्चराई के बाटे, मरे के दिन आई के बाटे, और अहू कहिया पता चल जाई कि हम का किहन ना अपने पतोहियन के सथवा। अरे तो दीदी, हम तो कहत रहे ना, आवे बूढ़ा, और बूढ़ा से ना कहा जाए कि पैसा दियो, बाजारे जाए के बाटे, साल स्वेटर कुछ है वे नहीं, लेके आवे के बाटे, और जैसे नहीं कहे तैसे लाओ मिलके मार लिया जाए यहीं, और फिर ओकरे बाद चल दिया जाए घर में बैठा जाए, लेटा सोवा जाए, आपन यहीं घुरछे, तब पता लागी कि ठंडी महिया ना जाड़ा लागब होत का बाटे। अरे नाही हो बहिनी, नाही, अब इहे कुल रहि गया बाटे, मने बूढ़ा कहिया मारा जाई, इहे गाँव जवार वाले काव कहिया कि बताओ, पतोहिए मिलके अपने बुढ़िया कहिया मारेन, कहूँ मुँह देखावे लायक रहा जाई, जौन मेरे के काम तुहूँ कहत बाटू करे बच्ची। अरे भागो भला भाई, हम तो एकदम समझ लो जीवन में ना करे जाई मेरे हुआ। देखो जिज्जी, कुकुरे के मारब गलत है, लेकिन जौन पागल कुकुर रहत है ना, ओका मारब गलत नाई है। काहे से ना, अगर जब पागल कुकुर काट ली, तो एक बात जाने रहो, पगलाई तू ही जाबो, समझो? तो ऐसे अच्छा है कि अगर जो सीधे उंगली से घी ना निकले, तो उंगली टेढ़ करे के चाही। और ये हमार कहावत नाई हुआ, बड़ बुजुर्ग कह के चला गए बाटे। और हमार बतिया मानो, यह करो, खुशी रहबू जिज्जी, खुशी रहबू, हमार बात मान लियो एक तो। लेकिन ललिका बहिनी, हमार हिम्मतिया पता नाई कान काहे नाई होत बाटे। अरे मने बताओ, बूढ़ पुरनिया बाटी, अब्बे वका के जो दोनों जनी मिलके मारा जाई तो वैसे मरी जाई आधा, आय? ओका काव मारा जाए? अरे अब बूढ़ पुरनिया बाटे, चिल्लाती बा, चिल्लाई दियो कई दिन जी, 10 साल, 5 साल, कई साल जी, ओकरे बाद तो राज अपने सबके रहबे करी। अब्बे मार दिए बगो यहाँ तो गाँव जवार में कहूँ मुँह देखावे लायक नाई रहा जाई, कौन मुँह लेके चला जाए कि सब इहे कहिए कि बताओ, इन्हन बुजरिन अपने बूढ़िए कहिया मारिन बाटे। तब सुनो जिज्जी, तुहे नाई पता बाटे कि वे बूढ़ा कौन मेर बाटी, तुहसे छुपा बा कि हमसे छुपा बा कि गौवा वालन से छुपा बाटे? गौवा वाले उनसे परेशान बाटे। मने बताओ, इनके घरे जाए के, उनके घरे जाए, खाली खाली झगड़ा कल्ला लगवावे जानत ही, समझू? और कौनो काम उन्हें नाई रहत है। उनके खिया पहुँच गई तो उनके खिया झगड़ा लगवाई दी, उनके खिया पहुँच गई तो उनके खिया झगड़ा लगवाई दी। गौवा भर उनसे परेशान बाटे। अब अगर जो उन्हें तूर देबो चक्कर ना, तो गौवा वाले कुछ कहिए नाई। एका बात हमार तू जान ले जिज्जी। अच्छा, तो वैसन बात बाटे ना, तो ठीक बाटे, आवे दे, आज बूढ़ा कहिया कहा जात बाटे कि साल स्वेटर खरीदे के बाटे, पैसा दे दियो। अब अगर जब ना दियत बाटी, तो फिर ओकरे बाद वही जनी है, उनके करम किस्मत जानी बच्ची, समझ लियो एक बात। तो अब मोटका कहिया हमें रुद्र रूप देखी है, समझो? ई का तोहरे लोग बैठ के बतकही छाटत बाटेउ? मने घरे कौनो काम काज होई? सुबेरवा से नी बैठ के बाटेउ खाली खात तख्ता पहिया अपन चौड़ा होई के। मने चाय पानी बनाई देतू, मने नाश्ता पानी कब करबे? कब्बे से ना अगोरित बाटे कि अब चाय पानी लइके आई है, अब चाय पानी लइके आई है। आई मैं देखी बहिया तो बैठ गई दोनों जनी बतकही छाटे बाटी। मने घरे कौनो काम काज नाहीं होई? अरे बूढ़ा, कवन काम काज है? कवन काम काज? मने तोहार अखिया फूट बाटे, केतना ठंडी होत बाटे, तोहे नाहीं देखात बाटे, 3 दिन से घाम नाहीं निकला बाटे। और साल स्वेटर कुछ है ना, एक तो एक टपल्ली 3 साल से ना बितावत आइत बाटे एक साथे, और तोहे नाहीं देखात बाटे कि लाए कहिया दे दी साल स्वेटर। चुप मार कहिया हमरे लोग के दे दो पैसा, और तू ना जाए सकत हो ना तो जाए कहिया हमरे से खरीद लावा जाए। इतना हमरे सबके भगवान ताकत दिए बाटे कि बजरिया जाए सका जात बाटे अकेले, पैसवा खाली खालतू दे दियो। मने बताओ दीदी, अपना कैसे लादे बाटी? मने ब्लाउज वाला स्वेटर पहिने बाटी, ओकरे बाद कोट लादे ही, ऊपर से ना जूता मोजा कुल चढ़ाए बाटी, एकदम से ना इन्हें कहाँ ठंडी लागे वाला बाटे, इन्हें कहाँ पता बाटे कि ठंडी होत बा, का होत बाटे? अपना तो चौड़िया के घूमत बाटी गाँव भरे महिया। अरे हाँ, हाँ, तोहरे माई दादा ना हमें गाड़ के दिया बाटे खजाना कि तोहरे लोग कहिया हम दे दी और जाओ तोहरे लोग खरीद लाओ। चुपचाप मार कहिया ना जाओ घरा महिया कमवा करो, ना एक बात ध्यान रखे रहो, अब्बा उठाई डंडा और काट डारब नीचे से लेके ऊपर तक के, और फिर ओकरे बाद भाग के चली जाबो नैहरे, और चली ना जाते कौन ही हमें फर्क पड़े वाला बाटे। अरे तो देख लियो बूढ़ा, बहुत तहार जुलुम अत्याचार होई गया बाटे। बेकार ना कहवाई तू गाँव महिया कि हाँ पतोहिए बुढ़ियन कहिया मिलके मारी बाटे। एक बात का ध्यान रख लियो, मने आदमी वहीं तक बर्दाश्त करी जहाँ तक ओकरे बर्दाश्त करे के क्षमता रही। यह नियर तू ना बोलो, मने ठंडी लागत हमरन कहिया, कहूँ लोहन का चमड़ा नहीं हो कि ठंडी ना लागे। अरे बाबू, देखत बाटे भैया, यह नियर कहिया ये करत बाटी। आप ही लोग बताओ का करे इनके साथे कि तो धइके अब्बे तूर दिए। मने तोहरन कहिया ई हिम्मत कि हम्मे मरबू तोहरे सबाय कहिया। अरे आओ, आओ, अगर जो तुम्हें हिम्मतिया हुआ, अब्बे बताई दी, 2 मिनट में तोहरन का औकात दिखवाई दी हम। एक बात का ध्यान रख लियो। अरे बोल दियो बाटे ना, या समझ लियो तोहरन कहिया काला नक्चर आई गया बाटे। अगर जो हिम्मत हो तोहरन के ना, तो हथवा लगा के दिखाओ हम्मे तो वाला। अरे ये बूढ़ा, तू हथवा लगावे के कहत बाटियो? हथवा नहीं तो लतवो लगाई हम, इहो जान लियो तू। अब वही मोटका के जानियो का बाटे तू कि मोटका कवन मेर के बाटी। अरे मोटका जब तक गुस्सात नहीं तब तक भर ले तू। अरे बहुत अत्याचार तहार सही। हम यह जगवत रहन कि बताओ बूढ़ी हुए, बूढ़ बुढ़निया बाटी, अपन बोलत बाटी, चार बात बर्दाश्त कर लियो, लेकिन अब नहीं बर्दाश्त होत है। मने हमसे ठंडी नहीं बर्दाश्त होत बाटे और तहार गुस्सा हमसे महा बर्दाश्त होई अब। उखाड़, उखाड़ ललकी उखाड़, बरवा उखाड़ ले बुजरी कहिया, बहुत एकरे नौटंकी आवत रहा, आ जाए का तो पता चली कि हाँ पाला पड़ा बाटे पतोहन से रहन का, बहुत जुलुम अत्याचार कैली बाया बुजरो। हाँ, हाँ जीजी, उखाड़ी तो बाटे, हम उखाड़ी बाटे, तूर मुँह, तूर मुँह, मुँह तूर दे कर तो। अरे मोरे राम हो राम, आहा, अरे दादा हो दादा, बहुत गलत काम किहू बा मार का हम्मे तोहरे दूनो जनी। बताओ, आज तक का कौनो पतोहे अपने बूढ़न कहिया मारी नाई बाटे, लेकिन तोहरे सब बंजारन के घर के ई पता नाई कान का सोच कहिया हम्मे आज तोहरे सब धोए डारी बाटे दादा हो दादा। ओहो, अरे राम हो राम। तो भैया, बाबू, बहनी, आप लोग कमेंट करके बताओ, हमरे सब ठीक करा गए कि गलत करा गए। और वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई, ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सका जाए। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।